ये कै साल भवा बियाह भए? हमार सदिया 5 साल। 5 साल? हाँ। ए, तो 5 साल में 25 लड़के हैं। सुबेरे से दुपहरिया होइ गई, काम करत उबिया गया पूरा। सरकार सैलरी देती है, लेकिन इतना कठिन काम है, कैसे करी? आज लावा कौनो मनई हेरी और ओका पैसा दे के सस्ते में निपटाए ली, हमार जनगणना वाला पूरा फॉर्म भर उठे। ई मनई हियाँ का करता है? कसो कक्का? कक्का? ए कक्का? अरे का हाल है? के भैया? नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और ठीक ठाक हैं? हाँ, हाँ, सब ठीक है। तोसे एक काम है। बतावा। करबे? हाँ, हाँ। 600 रुपया दे। 600? इतना ज्यादा? का काम है? तू मारे ओरे के त ना है? मारे के नाहीं भैया, बहुत आसान काम है। का भैया लागी? चच्चा, तोहका बहुत आसान काम है। हमार नाम मुरारी है। अरे मुरारी चच्चा, एकदम 600 रुपया देबे तो काम करबे कि नाहीं? हाँ, हाँ, करब, करब, काहे ना करब? देखा, देखा। ओका घरे घरे जाए के बस ये जनगणना वाला मनई नहीं पूछ पाछ के पूरा फॉर्म भरे का है। पढ़े लिखे है कि नाहीं? ए, गाँव में सबसे पढ़ा लिखा ज्यादा हमहीं नहीं। देखबे भाई, ई बी फॉर बॉल है। हाँ, नहीं, नहीं, नाम है, नाम, नाम। बस ओका भर देबे ना, बस जैसे लड़के को 600 रुपया पूरा देबे। अच्छा। कह देबे? अरे, चाहे परेशान जिन हुआ, तुरंते तत्काल में आज हम पूरा गाँव जनगणना कइ देब तो बहुत छोटवार काम दे दे हमका। अरे मुरारी चच्चा, बस तोहार कृपा है, ये भर देबे तो ओका पूरा पैसा मिल जाता है। पूरे गाँव में सबसे ज्यादा पढ़ा लिखा है, सब पागल ना करे लंटा। कुर्सी पे बैठा साहेब। अरे नहीं, नहीं भैया। ले आवा। अरे रहा दे, अरे एका लगा ले। अरे रहा दे तुम्हें। अरे बैठ गया। थोड़ा पानी वानी पिए के लेते आई। नहीं, पानी वानी नहीं, बस तू हमार कमवा कइ दिहा। हाँ। ओकरे बाद हम दूसरे पैसा दे देता है। अच्छा, ठीक, ठीक। कहाँ मिलबे? वहीं मिलब। अच्छा। गाँव के किनारे एकदम। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। ठीक है साहब, जाए। ठीक। कइ दिहा लेकिन ध्यान से। अरे एकदम। नहीं, पैसा एको न देबे। परेशान जिन हो साहेब, एकदम। अरे यार, का लिख दिए हैं? जिसका आपका गाँव का नाम है। हाँ। चलो जाए, जाए, कइ ले सब। पागल है, सारे का पगले गाँव में है। का वाला, इतना बड़ा खरबूजा होइ गया, मतलब सार पाक नहीं। कब पाके यार, कब खाए मिले? झुराई जाता है यार बिना पानी का। घरा वाले कहीं सीन तो सिंचबे नहीं करते, कहीं बियाह शादी कराए तो वो नहीं कराते। घरवा हमारे हसीन दे, का बताई यार, और यहाँ है कि नहीं आई है, एक हाथ में एक खिया है। चलो, जब पाके तो कब तक पाके? पहुंची है तो गाँव में। ओहो, का हो, कस लौंडे? का होए? एके का उन्हें का बताओ? अरे यार, देवलिए डाक क्या है? अबे उगता है। देखी, बहुत जरूरी काम है। के आटा? हाँ? के आटा? तोहरे घर पिछवा जौन घर है, हमरे के अटे तो बकचोदे है का जनाब ना है? मुरारी कक्का है का? है। तुम्हें इतना पता ना आया है। अच्छा, ई का पेन कापी लइ ले है तू? कब आए बे शहर से? अरे आए, परसों आए यार। ई का कापी पेन ले है यहाँ? का बियाह भा है? हमार बियाह नाय भा। का बियाह नाय भा है? ई करत का है, लिखत का है में? तोरे कई लड़कियां हैं? अरे, कहो कक्का बकचोदे है का? अरे यार, फालतू बात ना बोलत। हम तोसे तोरे लड़के के बारे में पूछत हैं, यहाँ नाय लड़के को। जब बियाह हवे नहीं भा, लड़का कहाँ से गया? अरे, फिर मारा, अब की बार को कुछ नहीं मिले तोका। तोका हम वही मरा घोषित कर देब अपने कागज में। मरा बता देते हैं। जनगणना करते हैं। जी यार, अच्छा। तो बताओ, मैं का कह सके थे? का कह सके थे का? एक लड़किया पैदा कइ सकत है का? तू हमको बतावा था, फालतू नौटंकी ना। भाई आगे बतावा। का मूड ना खराब करा। कै भाई बहिन है? दो भाई बहिन। दो भाई, दो बहिन? हाँ। ठीक है। तो पापा कितना कमाई लिए थे? 10,000। 10,000? कल से 2,000 घरे पहुँचवा दे हमरे। तोहका काहे पहुँचवाओ? बात बात में दिमाग ना खराब कर, हमार जान ले। हाँ, फालतू। का सो? वाह। मतलब है कि हमारे गाँव में सबसे पढ़ा लिखा मनई है, सारे तू सबने गोबर पाथत रहे जब पढ़त रहे हम तो। चूतिया कक्का आदमी। मूड ना खराब कर, चला जाए। हम जाई? जा। ठीक है। तो हाँ, घर कौनो कोने हवाई ना आया, हम लिख देते हैं। अरे नहीं कक्का, जा बे। अरे कक्का, हम जाएंगे। अपने बाप का कि हमें 2,000 रुपये सवेरे पहुँचा दिए हैं संझा की, नहीं तो हम एको रुपये न देब। या फाइन लगा दे, 4,000 आज दे। पहुँचा दे, कितना देगा? हाँ? पहुँचा दे, कितना देगा? पापा कह दे 2500 पहुंची, 500 तोहका। अरे यार कक्का, देखा इतना तेज मारे है। लग का है? कहीं देखा था, गँड़िया छिलाइ गया है। यार कुछ कम कइ के 500 पहुंचवा दे, 1500 दवाई। 500 तोहार, 2000 हमार। अरे कक्का, बे 2000 के बात करा। अरे यार, ऊपर से नीचे तक पैसा बांटे के पड़त। अरे ठीक है, 500 पहुंचवा दे। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है, जा। यार, बड़ा तेल लग जा, जा, सारे 500 मिले। अरे माई। बहुत आगे चला, आगे मनई देखा। वैसे है, बहुत चिल्लाई है आपका ऊपर से। अरे यार, चली सबसे बड़े घर में पहुँचे वाला है आज। देखी थी कितना कमीशन हमार बन जात। देखी पहले पूछी लड़कियन के कितना है। ए मा लल्ली, हाँ बेटवा। अरे कई लड़कियां हम भैया तोरे। ए, के है हो? हम जनगणना वाले मुरारी कक्का, गांव सबसे पढ़ा लिखा। कहाँ से आए हैं? एमबीबीएस फुल फॉर्म पास भरे एक बार यूनिवर्सिटी से। अरे रामवा, जेका बोले ना आवे। अरे का हमें जबान ना आया है, का हमें बोले ना आवे? का करे आए हैं? कई लड़कियां हाँ तोरे? काहे हमार लड़के ले का करबे? ले जा। शादी बियाह भा है कि ना? आन्हर आ चितवात नाहीं ना, सेंदूर लगाई, मंगलसूत्र पहने ही। ए, इतना दिखात है, पूछत है का हुआ? तो जब दिखात है तो काहे पूछ ले हा? तो का चाव चाव करती है हमरे ऊपर? बतावा अपन। हाँ। का करबे हमार लड़कन के? बैठ यहाँ बतावा। ए, तू हमार लड़की करे चुरा के चुरा का? लिखा है का जनगणना करते हैं? जनगणना करता? हाँ। का मिली ओसे हमका? जेकरे लड़कियां हाँ, उनका चड्डी बनियानी और खाना खाए पिए के दरुआ उरुआ मिले खाए के। सही में? भैंसी वाला। ओका तू ही ले ला, चाप ले हा। चापे के ना है, खाए के है, ठीक है? फालतू उल्टा सीधा हमका ना बोला। कुछ अच्छी चीज बताओ, तब हम बताओ के लड़कियां हमरे। और कुछ मिली? का मिली? कोहड़ा लतावा बनल। वो मिली? हाँ। अच्छा। हाँ। दाल चावल मिली? दाल चावल तो ना मिली। सरसों तेल? सरसों तेल? हाँ, वो सब्जी बनाबी ना, का हुआ भाई, पानी से बनबू का? हाँ। हाँ। ठीक है। ए, तो जल्दी बताओ, तू हमार 600 नुकसान हो जाए भाई। अरे मतलब काम है, साहब देगा 600। अच्छा। कै लड़कियां बतावा? 25 ठी। 25? ए, का तो है कि टीम बनावे वाली यहाँ का? तो का लड़का से जो मतलब है ना, देखत नहीं निहत्था है और में खेले गया है और घर में सोवत है। सोवत है? और का? मोनी, सोनी, रीता, पीता सब बाटी हमरे लगे। बहुत लड़कियां हैं हमरे लगे। ए, इतना तेज जिन बोला का कहती, नहीं तो हम लिख ना पाऊ। मोनी, सोनी, रीता, पीता, कीता, सब लिख दे। अगली बार सरकार तोका कुछ न दे। अउ लड़कियां पैदा करा, हम का करे के? हम तोहार दाढ़ी उचार लेबे। तब भैया तो बियाह भा है? हैं? अच्छा, लड़कियां हैं, जा दे। एक बियाह ना है, बहाना। इधर झरक नाती कुछ समझे नहीं आवत। हाँ, तो तोहार सदिया कै साल भवा बियाह हो भाई? हमार सदिया 5 साल। 5 साल? हाँ। ए, तो 5 साल में 25 लड़कियां हैं। तोसी ऐसी का मतलब? कई ठे पैदा करे हम, कई ठे नहीं पैदा, तोसी का मतलब? दे झरुक नाती आया है। मतलब वही तो काम, एक तो दो बजे बतावा था हमका। अरे राम हो, भाई रे, मोर सूट फाट गई है। और गिन, गिन बे, और ऊपर से कहा था कि हम अगली बार कुछ ना देबे। हम तो हम कुकुरी से नचवाए देबे। हम यहाँ कुकुर बहुत यहाँ है। तोरे की कुकुर है? हाँ। ए भैया, भाग चला। कहाँ जाता है? अरे, धोती हमार खुल गया है। आओ, पकड़ के दिलवाएगा, धोती पकड़। आओ, अरे राम। पकड़ो, पकड़ो। अरे, हमका जाए दे, हमार धोती खुल जाए भाई। अरे, धोती, धोती पकड़। अरे राम हो, गाँव वाले बचा ले, बचा ले। दौड़ा के मार, मारो, मारो। बचा ले, अरे। मारो, पकड़ो, पकड़ो, पकड़ो। भाग, भाग, भाग। मारो, मारो इनका। आओ रे बे। आओ, मारो मेरे की यहाँ। मारो इसको। अरे बाप रे बाप, ऐसे गाँव वाले बतावा, लुंगी सुंगी सब खोल डाए, हाथ होथ टूट गया है। अरे बाप रे बाप, बतावा कौने 600, बतावा 6000 नुकसान करे यहाँ। ये हम इस गाँव वाले नहीं जानते रहे, ऐसे ऐसे मेहरारू मिलिन भाई। आज के बाद हमसे सर्वे उर्वे ना होए, हम इनके साहेब के जाए 6 रुपये कटवावे। या देखा हो, साहेब तो खर्राटा मार मार सोए, माछी मुँह में चली जाए, ऐसा साहेब बन गया। ल्या। साहेब नमस्ते। का बा हो? का भा हो, का घंटा है, मैं कुछ होए? बतावा तहा सुबह। का साहेब, तो चाप के सोवा था, हमके वहाँ गउँवा में दे देता ना, पहले देखा तो हाथ गोड़ सब लुंगी सुंगी खोल ही जाए यहाँ। अब अपन इज्जत कोनो तरह बचाए। ई हलवा था कैसे होइ गया ई? अरे एक ही डापट मेहरारू मिली रहे, बहुत मार मारे सब जान ला रे भाई, दिमाग खराब हो गया हमार। तू बोले नहीं से हो गया, उल्टा सीधा काम कर लेबा। अरे पहले उससे पूछे कई लड़कियां हैं, फिर ओकरे बाद हमके बियाह भा है कि नहीं? जब लड़कियां हैं तो यार बियाह भा होए। अरे साहेब भैया, हमसे ना होए तो आज 600 रुपये कटवावा जाए। तू जा अपन रहा ही नहीं, हम जाते अपने घरे दुआरे। अरे देखा, भरे के। भरे के तोरे काका, अरे भरे हम जा। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। ठीक होंगे, हम लोग अभी शूटिंग कर रहे हैं, अभी हमारा वीडियो अपलोड होगा। आप लोग ढेर सारा प्यार दीजिए, आप सब अच्छे से प्यार देंगे तो हम लोग बहुत आगे बढ़ेंगे। नमस्ते। आपके सहयोग की ज़रूरत है, कृपया आप सभी हमारी वीडियो को देखते रहें, ऐसे ही पसंद करते रहें और ढेर सारा प्यार, लाइक, सब्सक्राइब करते रहें। धन्यवाद।